रोजे रोजे नेनुआ न खाबई पिया हो अलग होई जाबई। अरे रोजे रोजे नेनुआ न खाबई बूढ़ा हो अलग होई जाबई। अलग होई जाबई, अलग होई जाबई, अलग होई जाबई। रोजे रोजे नेनुआ न खाबई बूढ़ा हो अलग होई जाबई। अलग होई जाबई त रोज बजारे जाबई। अरे लाई लाई मुर्गा खाबई बूढ़ा हो अलग होई जाबई। हाँ? अरे लाई लाई मुर्गा मछरी खाबई बूढ़ा हो अलग होई जाबई। का करी बहिनी, एकमा रहेन त उहै दाल भात, उहै सक पहिता, उहै सब्जी, उहै रोटी। एकरे अलावा बहिनी मुर्गा मछरी त कहियो दर्शनै नाय होत रहा। अपने नैहरे में रहेन बहिनी, लेह मुर्गा, लेह मछरी, खूब दनादन खाती रहेन। जब से ससुरे आई गयन बहिनी, मुर्गा मछरी खाए के एकदम तरसी गयन। जब कहियो मनो कहत बहिनी मुर्गा मछरी खाए का, अब बुढ़िया से कहि दी थी अम्मा ले आवा, तब बुढ़िया हरगिज लागे मंगावत ही नाय। जब उनकै बिटिया अइहैं, तब भले मंगावे, लेकिन हमरे कहे कहियो बुढ़िया मंगावत ही नाय रही। हमहू बहिनी यही जरन के मारा अलगे होइ गयन। हम कहन जा बूढ़ा बनावे और खा इहै दाल भात, साग और नून। अब बहिनी अलगे होइ गयन, रोज बजारी जाई थी, रोज मुर्गा मछरी लइके आई थी दूसरे तीसरे। अब बढ़िया कलहार कलहार बने बने छौक भूज के खूब चटपटा मुर्गा भात खाई थी। आजो बजारी गई रहन बहिनी, बढ़िया कुल साग सब्जी ले आए है और मुर्गा लाए है 2 किलो। चलत हई बढ़िया खूब चटकोरे बनाउब चटपटे और बढ़िया बासमती भात खूब दबाई के खाबे हनक के। अरे चटकीला बहिनी, तू कहाँ से लदी फंदी लौटी है दादा? बजारे गई रही का? हाँ बड़की जीजी, बजारे गई रहन। कहो चटकीला, यही सैती रोज बजारे जात हियो, का बात ब्याय? अरे जीजी, अब काम लागत है तो जाई थी रोज बजारे, का करी? न जाब तो के लाई के दे हमका सर सामान खरीद के? अच्छा हाँ बहिनी, तो हइये बा, तोहरे मालिक तो परदेस है जानो। हाँ वही तो परदेस गए, 6 महीना होई गा उनका गए। अच्छा, आ कहो चटकीला, सुनत हई बहिनी, बूढ़ा का अलगे कई दिहियो, बतिया सही हुए? अरे जीजी, हम का बुढ़िया का अलगे करब, बुढ़िया अपने दनक के अलगे होई गई। हाँ, ऊ काहे बहिनी, बूढ़ा काहे अलगे होई गई? अब बुढ़ाई बियरी उनके शौक चढ़ी बा अलगाई का, यही ठंडी में कैसे बनावत खाती होइहैं? अरे बड़की जीजी, जब से अलगान हई बूढ़ा, बूढ़ा के दूना जोर होई गा बाटे। हमले पहिले मांज लिए, हमले पहिले चूल्हा बार दिए, हमले पहिले रोटी वोटी पोए के खाए बैठ जाथिन दनक के बहरी। अच्छा, तब का जीजी, अबहीं वैसे जाने है उनका? हमारा बहिनी, तोहार बूढ़ा का जानी कैसे बनाई खाई लिया थिन। हमरे बूढ़ा कब्बे कहि दिया बहिनी, एक ठो थरिया धोए तो थरिया ना धोइहैं। जानती है बहिनी, हमरे बूढ़ा के सहूर, खाना खाए बैठ जाथिन, एक लोटा पानी नाई लियथिन। आटा की भले जाए बहिनी, चिल्ला चिल्ला मर जइहैं, लेकिन पानी लइके ना बैठिहैं। खाना परस के दिया, पानी दिया, तब जाए के खाथिन, जानियो। वही तो बहिनी अलगे हुआ कहियो नावै नाई लियथिन। अरे तो बड़की जीजी, तोहरे बूढ़ा में हमरे बूढ़ा में बहुत अंतर बाटे, जानियो। हमार बूढ़ा एकमा रही तबो तनक तनक महीना में तीन दाईं अलगे होती रही। एक मारे हम कहन जा, अब तू अलगे बनावा खा, हम अलगे बनाउब खाब। चला बढ़िया बा बहिनी, जे जौने में सुखी रहे उहे ठीक बा। अच्छा जीजी चली, हमहू बड़ा लेट होत बाटे, गए रहन बाजारी सामान खरीदे, अब चली घर कुल टहल परी बाटे, चली मांजी वांजी त बनाई। हाँ हाँ बहिनी जा जा बनावा बनावा। त कहाँ गए रहू जीजी हरिया? हे चटकीला बहिनी, गई रहन खेते, खेते से लौटी है। अच्छा, औ कहो जीजी, हरियरका लहसुनवा काहे उखाड़ लावती है? का बताई हो चटकीला बहिनी, पिछली दइया जे लहसुनवा बैठाए रहन ना, दहिजरा को तक को परई नाई रहा, एकदम जैसे छगड़ी क रेड़ी खान आड़ी परी रही, कुल लहसुनवा हमार खराब होई गा रहा। तो बहिनी चटनी वटनी पीसे ताई लहसुन हइये नाई रहा, तो हम कहन लावा जाई हरियरका उखाड़ लाई, बढ़िया चटकोरे चटनी पीसी, तब वही लागे खाई। अब की भा बा बढ़िया लहसुन, त हम कहन दुई चार पेड़ हरियरका उखाड़ लियब, त कौनो गड़बड़ ना करे। हाँ, हाँ, जीजी सही कहियो। चला ठीक बा चटकीला बहिनी, जा तू माजा धोआ बनावा नावा, हमहू चली, हमहू चली चूल्हा उल्हा बारी। नदिया नरवा के किनरवा के बोवइहैं जोन्हरी, के बोवइहैं जोन्हरी, के बोवइहैं जोन्हरी। हो नदिया नरवा के किनरवा के बोवइहैं जोन्हरी। हमरे ससुर ठेकेदरवा वही बोवइहैं जोन्हरी। ओ हमरे ससुर ठेकेदरवा वही बोवइहैं जोन्हरी। हो हमरी सासु चटकीली वही रखइहैं जोन्हरी। वही रखइहैं जोन्हरी, वही रखइहैं जोन्हरी। हो हमरी सासु चटकीली वही रखइहैं जोन्हरी। हो नदिया नरवा के किनरवा के बोआवै जोन्हरी। लिया बहिनी, भात चुरि गवा और रोटी बनाई लिहन। अब बढ़िया बाजारी से गरम मसाला बंधाए के लाए है पुड़िया में। चलत हई बढ़िया मसाला पीस लियब सिली पे, तब बढ़िया चटकुअरे मुर्गा बनाउब। अरे मोरी मैया हो, लहसुन तो हइये नाई ना। लिया बहिनी, जवन चीज मेन हुआ उ तो हइये नाई ना। आखिर बहिनी, बिना लहसुन पियाजी कहूँ मुर्गा चोखात है? गयन बहिनी, 500 के मुर्गा खरीद के लइके आयन, पियाज लइके आयन, धनिया लइके आयन, मिर्चा लइके आयन, मसाला खरीद के लइके आयन, खड़ा वाला गरम मसाला, अउ लहसुन लिए के भुलाइन गयन। अब काव करी बहिनी, 500 के मुर्गा खरीद के लाए है, लहसुने बिना बर्बाद जाए। अब बिना लहसुन पीसे बनाई दिया बहिनी, त तंचा चखाबै न करे, कवन फायदा? अब काव करी, ई तो गजब जहमति भय। अरे हाँ, त बहिना देखन है, बड़की जिज्जी लहसुन उखाड़ के लइके जाती रहिन। एकरे माने बड़की जिज्जी खेते में लहसुन भवा बाय। चला बहिनी, ठिकाई गए, जात है बड़की जिज्जी खेते मा से एक मुठा लहसुन उखाड़ी लाउब, आ बढ़िया चटकोरे मसाला पीसब, आ खूब मजेदार मुर्गा बनाउब, फिर खाब मुर्गा भात खूब दबाए के। बड़की जिज्जी त लहसुन ओसुन उखाड़ के लइके गइन है, अब घरे पहुँच गई है, अब थोड़ा लौट के आई है। जाई बहिनी लपक के उखारे आई, का बड़की जिज्जी जनिहैं के उखारे बा के नाय। गाँव में रहे इहे तो फायदा रहत है बहिनी, अपन घरे जवन चीज नाय रहत ना, तो दूसरे खेते मा से मनई काम चलाई लियत है। दूसरे खेते मा के धनिया, दूसरे खेते मा के मिर्चा, दूसरे खेते मा के पियाज, और तब और बहिनी चना के साग, मुरई के साग, पलाकी के साग, सोवा मेथी के साग, सब बहिनी दूसरे खेते मा के मनई उखारी लावत है। और तब और बहिनी छिमियो हम तो तूरी लाई थी दूसरे खेते मा के। हाँ, नहीं तो जब अपने ना रहे बहिनी, तो का दूसरे के हमक ना खाई? खैर छोड़ा हटावा बहिनी, जाई लहसुन उखाड़ लाई जिज्जी के हमक, नहीं बिने लहसुन के मुर्गा कैसे बने? कैसे बने, कैसे बने, कैसे बने हो बहिनी, कैसे बने? लहसुन बिना मुर्गा कैसे बने? लहसुन बिना मुर्गा कैसे बने? नहीं बने, नहीं बने, नहीं बने हो बहिनी, नहीं बने। लहसुन बिना मुर्गा नहीं बने। और का बहिनी, जात है बड़की जिज्जी के हमक एक मुठा लहसुन उखाड़ी लाउब, अब बढ़िया चटपटा मसाला पीसब, अब खूब तगड़ा मुर्गा बनाउब। 2 किलो मुर्गा लाए है बहिनी, 1 किलो कल्हार के धई लियब तेले में, वका वैसे खाब, और 1 किलो बहिनी खूब बढ़िया चटपटा मसाला डाल के तरी वाला बनाउब, वका खूब चटकोरे खाब। लावा जाई बहिनी, बड़की जिज्जी खेतवा मा से उखाड़ लाई लहसुनवा, बड़की जिज्जी त घरे चली गई, अब लौट के अइहैं हइये न। अकेली मत आना ओ प्यारी ननदी, अकेली मत आना। अकेली मत आना ओ प्यारी ननदी, अकेली मत आना। हमरे ससुरवा की टेढ़ी मेढ़ी गलियां, अरे हमरे ससुरवा की टेढ़ी मेढ़ी गलियां, बहक मत जाना ओ प्यारी ननदी, बहक मत जाना। बहक मत जाना ओ प्यारी ननदी, बहक मत जाना। अकेली मत आना ओ प्यारी ननदी, अकेली मत आना। अकेली मत आना ओ प्यारी ननदी, अकेली मत आना। अरे मोरी बहिनी, ये ललका दखिनहा कहाँ जाती है यहरिया? अरे हमका का करे के बा बहिनी, जहाँ मन कहे तहाँ जाए, ए नहीं तो खाली हमसे न पूछे हम कहाँ जात है बस। अरे हे दखिनाही हे, चटकीला कहाँ जाती है? का हो चटकीला, यहरिया कहाँ जाती है? खेते जात है बहिनी, खेते। खेते जात है? त कहो चटकीला, तोहार खेतवा तो बहरिया बाटे, तो यहरिया कहाँ जाती है? ये नसुढ़ाहिन का जनी कहाँ से आइके भेंटाइ गइन। अच्छा, तोहरा सब जनी कहाँ जाती है? अरे चटकीला, बनारसी के हमा गन्ना कटावा जाती, गन्ना छोले। बड़काऊ नाय काटे हैं आज का? हाँ चटकीला जीजी, रोज तो चार चार पाँच पाँच खलिहर अकेले तू छोलती रही, आज नाय कटवाए है गन्नवा? नाही ललका, हम छोल के धइ लिहे है, ढेर गेड़ होइ गवा बा, कुल झुराइ जात बा, यही मारा कहेन अब दुइ चार छह दिन ना छोलब गन्ना। लेकिन चटकीला जीजी, तू यहरिया कहाँ जाती है? बड़की जीजी खेतवा के ओरिया। हे भगवान, इन्हन तो बड़ी जासूसी करथिन, अब हम काव बताई? का भा हो चटकीला जीजी, वहरिया का लखती है? हाँ, अरे दखिनहा, कलिहा गई रहन वही वरिया घास ही छोले बड़की जीजी खेतवा के वरिया। अब वही हम अपन खुरपा वही भुलाई गए, जात है खुरपा लावे। अच्छा, तो यह बतिया बतान तुहे इतनी देर लाग गए बहिनी? आ चुप रहा तू दखिनहा, तुहू का जनी का बातें बतंगड़ बनावत हू, है नहीं तो जाती है तो जाए दिया। जा हो चटकीला बहिनी, जा हेरी लावा खुरपा वापस जा। दखिनहा तिनची हाली हाली चलो, नहीं सब काट लइहैं तो अपने सब पौबो न करब। ललका जीजी, चटकीला जीजी के मुँहा कैसे बना रहा, जैसे लागत रहा बहुत परेशान है। अरे नाही दखिनाही, चटकीला वैसे हरदम मुँहा बनाए रहथिन। अरे हो देखा ललका जीजी, हो देखा, एक वरिये से मनई गड़ासा लइके दौड़ाए हैं। चला हाली हाली छकाई लिया जाए अपने सब, नहीं मिले ना एक्को गन्ना। चाहे जहाँ हम कौनो चीज चोरावे जाती रही थी, त ई ललकी दखिनाही जरूर हमका भेटाए जाथिन। अब सकुन तो कइन दिही दूनो मिला, अब देखा का होत है। अब भवानी परे जाए बहिनी, चूल्हा भतवा धई के चली आन, उतरबा नाई के जल्दी जल्दी में जरी ना जाए। चला ज्यादा दूरी नाई न बड़की जीजी खेतवा, जाई लपक के उखाड़ लिए एक मोखा लेसुन, और लइके निकल आई कल्ले में। गंगा जलिया, ए गंगा जलिया, अरे ए गंगा जलिया। का माई? ए बहिनी, हम जात हई खेते, यही घरे रहियो, ये बैठ के पढ़ा वढ़ा, वही कहूँ जाए ना केहू दुआरे। ठीक बा माई, जा, जा, हम यही बैठ के चलत हई पढ़ब। हाँ जा, अपन कॉपी कलम लेहे आवा घर मामा से, यही खटिया बिछाई के यही दुआरे पढ़ा, जा, ऐसे गोरुआ उरुआ को देखा की हूँ। कई रोज होई के बहिनी खेते नाई गए न, लावा आज जाई देखी, लहसुनो उसुनो भौरे रहन कुछ मोखान बा कि नाई। आ दखिनाही हमरे बादी मटर बुआई सी तवन ओकर फुलाई लाग पपटा लैलीस। अबहीं हमार का जनी फुलानी बा कि नाय, जाई तिनची उहौ देखे आई। अब वैसे चनौ देखे आई फुलात बा कि नाय। बहिनी जल्दी आओ, हम जात हई। हाँ, हाँ, माई, तू जा, हम अब्बे आवत हई तुरंत, जा। बहिनी, सरसों त हमार एकदम एक नंबर जामी बाटे, बस एक दाईं अउर त खूब नीक के मोखाई जाए। अउर जानती है बहिनी, सरसई के पेड़ जतने दूरी रहत है, वतने ज्यादा सरसों फरत है वहमा। हाँ बहिनी, जतने दूर रहे वतने आखा निकरे, अउर जतने आखा निकरे बहिनी, वतने ज्यादा सरसों होए। ई वाली सरसों बहिनी पिछरिया बोए रहन, एक मारा बही बाढ़ी नाई ना बही, नान्हे नान्ही बाटे। आ ई वाली बहिनी एकसारी बोए रहन, देखा ई फुलाती बाटे, बस जान लिया 10-20 दिन में तैयार होइ जाए। बहिनी खेती बारी बा वतनी पुरहरे की जतने खाए पिए भर का बंदोबस्त होइ जात है। हाँ बहिनी, साल भर चाहे जस खा हनक के, जान लिया खाए पिए में कमी नाई होए पावत। साल भर एकदम बहिनी जतना मन कहे वतना खा, चाहे बेचबो करा, चुकत नाई हमरे घर का अनाज। बीचे खोचे बहिनी हारे गाढ़े बेची ली थी। जैसे बहिनी कहूँ शादी बियाह परि गवा, अब तो बहिनी बिटिया बेटवा के दोनों के बियाह में खर्चा रहत है। बिटिया के बियाह परे बहिनी बर्तन दिया एक ठू, ना कौनो सामान दिया, अंखा पंखा दिया, और अचर धराई ताई गिफ्ट खरीदा, दुल्हा के ताई तौलिया, कुल सिंगार खरीदा। और अब गाँव बहिनी सीधा दिए के परा, सूप दिया, डौरा दिया, झबिया दिया, कुल ही लागत है। अब बेटवा के शादी परि गे बहिनी, तो दुलहिनी के साड़ी दिया, ना बिछुआ दिया, ना पायल दिया, और 500 रुपया, ना 100 रुपया, 151 रुपया, चल नेवता जमा करा। राम दे कहत हई बहिनी, हर सीजन में 40-50 हजार रुपया खाली यही नेवते में चला जात है। हाँ, देखत हई बहिनी, एतनी बढ़िया सरसैया फुलानी बाटे, एकदम केतना नीक लागत बा देखे में। चलत हई बहिनी, दुइ चार ठो रील बनाओ बढ़िया और डाल दिया इंस्टाग्राम पे, फेसबुक पे और यूट्यूब पे, बढ़िया वायरल होइ जाए सरसई फूल देख के। फूलों के मौसम में मिलने आते हैं, आते हैं, पतझड़ में पंछी बनकर उड़ जाते हैं। छोड़ के ऐसे आलम जो तुम जाओगे, जाओगे, सच कहते हैं जान बहुत पछताओगे, परदेसी मेरे यारा वादा निभाना, मुझे याद रखना कहीं भूल न जाना, परदेसी परदेसी जाना नहीं, हो जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, परदेसी परदेसी जाना नहीं, हो जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। ए या, एक रील बन गए। अब एका डाल दी खट से इंस्टाग्राम पर। ए हाँ, गा। फूल फूल पे बनी तेरी तस्वीर, फूल फूल पे लिखा है तेरा नाम, हो तुझे सलाम, हो तुझे सलाम। फूल फूल पे बनी तेरी तस्वीर, फूल फूल पे लिखा है तेरा नाम, हो तुझे सलाम, हो तुझे सलाम। ए या, एक रील और बन गई। अब एका फेसबुक पे डाल दी। ए गा। फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है। फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है। रूप तेरा देख के, रंग तेरा देख के, कुदरत भी हैरान है। लंबी हो तेरी उम्र, हम सबका अरमान है। रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है। ए हाँ, एक रील और बन गया। अब एका यूट्यूब पे डाल दी। सरसई क फूल फुलान बा बहिनी, इहे फूले वाला गौनई बने बने खूब डाल दी धका धक। एक लगहिन जौने कुल वायरल होइ जाए। ଆରେ ବୁଦ୍ଧି, ତୁ ଏଇଠି ବସିଛୁ? ବର୍ଷା ଆଉ ଗୋଟେ ପିଲା ସାଙ୍ଗରେ। अरे मोरी माई हो, ई तो बड़की जीजी आवती है। अब काव करी? अरे मोरी माई हो, लावा यही पछवा कहीं भाग ली, नाहीं अगर बड़की जीजी पकड़ पाई गई, तब तो मार मार हमार कचूमर निकाल लेइहैं। अरे बहिनी, हमका जैसे लागत रहा कि हमरे खेतवा में केहू खड़ा बाय, लेकिन हियाँ तो केहू देखातै नाहीं ना। आई हुए, हमें लागत मुरैला उरैला हाला रहा, तब हमें वैसे लागत रहा। लहसुन तो बहिनी हमार खूब तगड़ा अबकी भवा बा। बढ़िया टाइम टाइम पे बहिनी निरावा करत हई, खुरपी लाए भौरा करी थी, अब बाढ़त चला जात बा। कुछ ना बहिनी, एक एक पौवा के एक एक आड़ी परि जाए बस। अरे मोरी मैया रे, ई का बा? ई तौ ठावै ठाव हमार लहसुनवा जैसे उखारा बा। खाली यही उखरा बा कि औरो कहूँ उखरा बा, देखी त। अरे हमारी मैया हो, यहू नलिया कोरिया उखारा बा। अरे हमारी मैया हो मैया, यह बिचवा में कौना उखारे बा? कोनवा, अरिया, गलिया, बगलिया, नलिया, गरिया, चारी वरिया उखरा बा ई तौ लहसुनवा। अरे हमारी मैया हो, यहू नलिया महका कौना उखारी लिहे बा। अबहीं त बहिनी हमरा देही पितकुआ चढ़ी और कुछ ना। दे, बतावा त, इतना मेहनत कइके हम खुरपियाई के, निराई के, गुआड़ के, एका तैयार किहन, अब का जानी कौन भतार काटी एका सत्यानाश होइ जाए, एका नाश निर्बस होइ जाए, एका खटिया निकर जाए, हमार लहसुन उखारी लइ गए। हाँ? कहत हई बहिनी मिल जाती हमका ना, त वही 72 72 गारी अब्बे दीत, अब्बे उनका चोरी निकाल लीत यही हम। बतावा बहिनी, अबहीं न नीक के बाढ़ा बा, न पारा बा, वो देखा, कच्चा उखाड़े के शुरू कर दीन भतारा काटिन। का जानी कौने घरे का आवत है, उखाड़ के लइके चली जात है, का जानी कौन भतार काटी है, हमार लहसुनवा कुल सत्यानाश कर दिए थी, बे के खटिया निकरी जाए। अरे का वा हो बड़की जीजी, काहे के इतना गुस्सान है? अरे दखिनहा बहिनी देखती है, इतना मेहनत से लहसुन बैठा है, ना निराई गोड़ के तैयार किहन, का जानी कौन भतार काटी हमार लहसुनवा उखाड़ लइ जाती बिया। अरे बड़की जीजी, अबले त हम धनिया खाली चोरावे के सुने रहन, चनक साग चोरावे के सुने रहन, धनिया पलाकी चोरावे के सुने रहन, लेकिन ई अब लहसुनवा चोरी होए लाग। अरे बहिनी, देखती ना है, पूरे खेतवा में ठावे ठाव उखारा बाय। अरे हाँ त हो बड़की जीजी, अरे वही ना है ललका बहिनी, पूरे खेतवा में घूम टहर के देख लिया, पूरे खेतवा भरा में उखारा बा, कुल नलिया में। हाँ त हो बड़की जीजी, यहू अरिया कुल उखारा बा। गजब बड़की जीजी, भतार काटिन के हाँ ही नाई लागत कि आपन खेती छोड़ के दूसरे के खेते में जाके चोराई लिया थी। जानू ललका बहिनी, ई एक दिन का उखारा ना हुए, ई कई रोज उखारा बाय। सही कहती है बड़की जीजी, लागत बा कौनो परा की गई बा तोहरे खेतवा में, रोज उखार उखार लइके जात है। अरे तो जौने दिन मिल गई भतार काटव ना, उनका चोरी हम छुड़ाई दिए पूरी जिंदगी भर की ताय। सही कहती है जीजी, अगर पकड़ पाई जाए ना, ऊ मार मारी, ऊ मार मारी ना कि उनका चोरी छूट ही जाए। अरे यह तो बात ही बा बहिनी, इतना दिन से चोराई चोराई लइ जात बा, हमका पता नाई चली, अब कैसे हम ओका पकड़ब? बड़की जीजी हो, कुछ पावे ताय कुछ खोवे के परत है। माने? हमार कहे के मतलब बड़की जीजी, तिनची कष्ट करे के परे तब तू चोरवा पकड़ पउबू। हाँ बड़की जीजी, हम तो कहत हई कि एक दिन एक रात पूरा 24 घंटा तू रखवारी करा अपने खेते के, यही आरी बगल कहूँ लुका नहीं रहा। अगर उ परकी बा तो आए जरूर कौनो न कौनो टाइम में। हाँ जीजी, और जैसे आए लहसुन उखाड़े के शुरू करे तैसे पकड़ लिहू चट्ट से। हाँ माई लोग, लहसुन के चक्कर में हमार राम नाम सत्य कराए देवैया है का? अरे बड़की जीजी, ई काव कहती है? तब काव कही बहिनी, देखती है यही तारक जाड़ होत बाटे, और इतनी ठंडी में यही रात भर दिन भर यही खेते में परी रहबे तो ऐंठी न जाबे। अरे बड़की जीजी, जूता, मोजा, स्वेटर, साल, काने में कनपट्टा, कुल खूब नीक के पहिरे रही, ओढ़े बेढ़े रही, आ ऊपर से ओढ़ लिहू मोटका कम्मर, आ पैरा धई के भुई में वही कहूँ दुबुक के बैठ ही जायो। हो वा वही झलकुटिया के वरिया बैठ ही जायो जीजी। देखा बड़की जीजी, डेरा ना, डेराबू तो फिर जान लिया फिर काम से गयू। अगर डेरानू तो जान लिया चोर ऐसे चोरावा करे, चोरा चोरा तोहर आधा आधा लहसुनो खतम होइ जाए, ऐसे ताक के रह जाबू। नाही ललका दखिनहा बहिनी, अब बहुत ज्यादा अत्ती होइ गए बाटे, आधा ज्यादा लहसुन हमार उखारी ले गए भतार काटी। अब ऐसे ज्यादा अब हम ना उखारे देब, ओखरी ताई भले हमें चाहे जवन करे के पड़े। मने जीजी तब अउ बुरा खावे। चिंता ना करा बड़की जीजी, ऐसे इतनी बड़ाई लड़ाई ना उधरी आते। अरे मोरी माई हो, चुपाई रहा बहिनी, बड़ाई लड़ाई का नाव जिनी लिया, ना और हिम्मत ही हमार न कहे। नहीं जीजी, हिम्मत बांधा, हिम्मत, हिम्मत बांध के एक रात रखावा। हे ललका बहिनी, दखिनहा बहिनी, हिम्मत तो हम बांधे है, लेकिन एक रात तोहरे सब जनी हमार साथ दे दे तू, तो बहुत बढ़िया रहा। अब अरे जीजी, हम चमेलिया के बप्पा से पूछे के परे। हाँ बड़की जीजी, हमरे कलुआ के बप्पा कहूँ जाए वाए नाय देते हमका, पता नाय आवे दिए कि नाय। अरे बहिनी, चमेलिया के बप्पा से, कलुआ के बप्पा से बात करे के जिम्मेदारी हमार बा, हम पूछ लेबे जानियो। बस तोरे सब जनी आवत है, हाँ कह दिया बस। तब जीजी वही सब जने कुछ ना कहिए तो हमरे सब तो अउबे करबे। तब का जीजी, तब काहे ना आउब? चला ठीक बा बहिनी, अब्बे संझा का आउब तोहरे दोनों जने के घरे, अब पूछ के अब आज रात में यही रखावे के बाय। ठीक बा जीजी, कम्मर ओढ़ के बैठा राती भर, ना सबेरे ले तू चोर पकड़ लिहू तो कहियो। चला बहिनी, बहुत जरूरी बा ना, हमार इतना महंग का लहसुन बैठाए ही सब हमार नास कइ दे चट्टिनिया। हाँ जीजी, चला जल्दी खाना पीना खाए के मान धोए के सोई जा, तब हिला के आवा जाए 10-11 बजे। हाँ हाँ चल। आवा जीजी, आवा, आवा। भले किहू जीजी, लहसुना हवा कलर के साड़ी पहिर लिहू। हाँ, ये कलर का पहिरे हउ, जान लिया लहसुन के खेते में हाल जाबू तो देखाई ना परे। चला बहिनी, यही नाली में लुकाए लुकाए बैठी जावा जाए, अब्बे चोट्टिनिया आए तो पता ही चले। हे जिज्जी, हम लुकाए गयन, देखात हई का? हाँ, हाँ, दखिनही तिनची और आड़े में जा। बस हो ललका जिज्जी? हाँ, हाँ, बस, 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 अब एकदम नाहीं देखात है। चला बड़की जिज्जी, अपने सब ऐसे लुकाए जावा जाए। लिया बहिनी, लुकाए लुकाए बैठी गयन अपने सब। अब चोट्टिनिया अब परकी बा त आए जरूर। हाँ, हाँ जिज्जी, सही कहो, जब रोज रोज उखाड़ के लइ जात बा त आजो आए। अरे मोरी माई हो, अरे बड़की जिज्जी, हमरे ओलरासी लागत बा। त ओलरी ना जा तू ललका जिज्जी, वही खेतवा में ओलरी जा। चुप रह तू दखिनहा बहिनी, वैसे ठंडा ठंडा लागत बा, खेतवा में ओलरी जाई। हो जैसे मन करे वैसे हम लसारी के चलब, हमरे सैया जी के कीनल हा साड़ी, ननद हम त झारी के चलब। ए चुपी रहा बहिनी, चुपी रहा, जैसे केहू आवत बा। हाँ, हाँ, बड़की जिज्जी सही कहू, जैसे केहू आवत त बाय। हो जैसे मन करे वैसे हम लसारी के चलब, हमरे सैया जी के कीनल हा साड़ी, ननद हम त झारी के चलब। अरे बहिनी, बड़की जिज्जी खेते मा का लहसुन खात खात काफी तगड़ी होई गयन हम तो। आज फिर बहिनी 2 किलो मुर्गा लाए है, चलत हई बढ़िया लहसुन उखाड़ब पाँच छह आड़ी बड़की जिज्जी खेते मा का, आ बढ़िया चटपटे मुर्गा बनाउब, आ मस्त मुर्गा भात खाब। अब बताओ मजे के बड़ी बड़ी अड़ियो परई लागी। हाँ, कहाँ 10-12 लहसुन में काम चलता रहा, अब तो दुइये लहसुन में काम चल जाए। अरे हमारी मैया हो, ई चटकिलिया का गुण हुए, इहे हमार लहसुनवा फूंक दियति बे। अच्छा हाँ बड़की जिज्जी, अबहीं हमरे याद आवा, एक दिन और भेटान रहिन हमरे सबका। जे ललका जिज्जी अपने सब जान ही नाहीं पाएन, वहू दिन ये नहीं आए रहिन लहसुन उखाड़े। हाँ बहिनी, हम तो कई रोज बड़की जिज्जी खेतवा लगा इनका देखेन, लेकिन हमें कौन पता रहा ये लहसुन चोरावे आवत हिन। रुकी रहा चटकिलियो भतार काटो, आज हम तोहार लहसुन के चोरी छोड़ाइन दी। लावा बहिनी, मोट मोट आड़ी देखी के उखाड़ ली 10-12 आड़ी। अरे मोरी माई रे। हो देखा, इनकई चोट्टिनिया से भल मजे का हमार कुल लहसुन चोराए ले जा। ले चोट्टिनिया ले, उखाड़ लहसुन उखाड़। अरे मोरी मैया हो, ये बड़की जिज्जी कहाँ से आई गई? तू का सोचे रहू चोट्टिनिया, रोज रोज तू उखाड़ उखाड़ ले जाबू हमार लहसुन और हम जानी न पउबे? जा चटकीला जिज्जी, तू अपने आदत से मजबूरी है। मने तुहाँ एतना नाय जानान है कि अबहीं लहसुनवा परव नाय ना, आधव नाय बाढ़ा बाटे, तू उखाड़ उखाड़ ले जाए के नाश करती है, तोहरे हाय नाय लागती रही। अरे बड़की जिज्जी, माफ कर दिया हो, गलती होई गई, मारा जिनी। अरे जिनी मारा जिज्जी, बहुत जोर चोटी लागत ब्याय। अबहीं कहाँ पाए है नीक कि जबले कूट न दिया तबले आज छोड़ब ना तुहका। हाँ, कम लहसुन नाय हमार फूके है, आधा खेत उखाड़ ले गई। आधा खेत? कोहा बड़की जिज्जी, आधा खेत लहसुन उखाड़ के काव करे, कई डराइन? सगवो तो नाय बनत लहसुनवा के पतिया के। अब यह कुकुरिया जाने काव करती रही उखाड़ के ले जाए के। काहे के लेके जाते रहे करे चटकिलिया? इतना इतना लहसुन उखाड़ के काव करते रहे तै रोज? अरे बड़की जिज्जी, हर बजरिया के मुर्गा मछरी लेके आई थी, वह बनावे के ताई ले जाई थी लहसुनवा। मसाला पीसे के ताई, मुर्गा बनावे के ताई जिज्जी, मुर्गा। अरे हमारी मैया हो, अच्छा, तू दूसरे खेती नाश कइके मुर्गा मछरी काटती है? जतना हमरे खेते मा का लहसुन उखाड़े हो चटकिलियो, सब हमका डांड चाही। दसन हजार का लहसुन तू हमार नुकसान किहे है। जौने के मारे अबकी हम 1 बीघा लहसुन बोआएन कि बेच के तिनची कुछ पैसा कमाई लिया, त ये पहिले फूका पुतरी आए परी। हाँ। अरे बड़की जिज्जी, छोड़ दिया हमका, हम तोहार डांड दे दिया भाई, जितना तोहार खाए है तोहार लौटाए दिया जिज्जी। हाँ तो ठीक बा, छोड़ तो दिया था तू का, लेकिन हमें 10,000 रुपया चाही, 10,000 हमें डांड भरा। 10,000? अरे बड़की जिज्जी, ज्यादा बा। ज्यादा बा तो मार खा, लिया, और लिया। अरे नाहीं बड़की जिज्जी, नाहीं बड़की जिज्जी, मारा ना, बहुत जोरे जोरे मारा था बड़की जिज्जी, मुड़वा फूट जाए हमार। अरे राम हो। चटिया बहुत लागत बा, पैसा ना दे पाबू। ऐसे थोड़ा चला था काम, हैं? मार खा, अब तुहे कूटब हम बाल भाई। अरे नाहीं बड़की जिज्जी, मारा ना, 10,000 रुपया दे दिया भाई। चला ठीक बा फिर, 10,000 रुपया यही लागे चल के हमें निकाल के दिया, तब्बे हम मानब। ठीक बा बड़की जिज्जी, चला था ई बैंकवा, चला निकाल के दे दी। अरे मोरी मैया, का इतना दिन में 10,000 के लहसुन थोड़ा खाए गए हुआ बे, लेकिन अब का करी, गलती कहे नहीं तो सजा भोगइन का परे। हाँ?